आज एक्को ग्राहक नाहीं आवत है। कलिया तो 400-600 मिल गए रहा, आज लागत है एक्को रुपया नाहीं मिली। का करें, ग्राहकवन के कौन गलती बाटे, इतना कुल घाम हुआ था, कैसे अइबे करें? हमरे दुकान में पंखो नाहीं लाग पाए है भाई। का करी भैया बहिनी लोग, अभी नवा नवा दुकान खोलेन है, तो जौन कुछ रहा भर्ती लगाई दिहन दुकानी महिया। अब धीरे धीरे जौन नफा उफा कमाब तो पंखा उंखा लगवाई, बढ़िया से बिक्री उक्री हुए लागी तो चारे छह दिन में पंखवा लगवाई लियब। काहे से कि चौराहे पे इतना बड़ा चूड़ी वाला दुकान केहू के पास है नाहीं, जितना बड़ा हम खोले हैं। जब कुल मेर के चूड़िया पइहैं हमरे किहाँ, तो दूसरे किहाँ खरीदे ही नाहीं जइहैं, तो कुल ग्राहक हमरे किहाँ अइहैं। अब जान लियो भैया बहिनी लोग कि हमार जिंदगी सुधर जाई। बनवारी के संगरी हमार जिंदगी बर्बाद रहा। झगड़ा का होइगा बनवारी से, हमार जिंदगी बदल गए। 10-10 रुपया खातिर तरसत रहन रोज। अब आज अपने मन के चाहे जौन खाई पहिरी, कौनो टेंशन नाहीं है। जान लो भैया बहिनी लोग, अभी बनवारी जनतो नाहीं है कि हम काव करीत है। झगड़ा किहिन, हमें घर से निकाल दीन, कहिन जहाँ मन कहे जहाँ जाओ। 10 रुपया नाहीं हमरे लगे रहा भैया बहिनी लोग। अरे, ई तो बड़की जिज्जी हुआ, यहाँ का करे बैठी हैं? अरे ललका जिज्जी, जनते ही बड़की जिज्जी का, चाहे जहाँ पहुँचत ही तो लागत है कि नहीं घर दुआर हुआ। अरे बड़की जिज्जी, यहाँ का करत ही? अरे ललका, अपन रोजी रोजगार हमहू करे हैं और का करी थे? अरे काहे मजाक करत ही बड़की जिज्जी? काहे मजाक करब बहिनी? जौन करी थे तौन बताई थे तोहरे सबसे। तो का मने चुरिया बेचत हू का? हाँ ललका, ई चुरिया दुकनिया हम ही खोले हैं। अरे बाप रे दादा, इतना बड़ा चूड़ी दुकान बड़की जिज्जी खोले ही। कौन कौन रोजगार करी हैं ये दादा, तब इनके खाए पहिरे काटी। अब बड़कनू नाई कत्थू लायक है, अपना ही चूड़ी दुकान खोले ही। का सोचे लागी ललका दखिनहा? अरे बड़की जिज्जी, है सोचित है कि घर दुआर छोड़ के चूड़ी दुकान खोल लियो तू। अरे जाओ ललका जिज्जी, बड़की जिज्जी बहुत मजाक करत ही। ये दूसरे के दुकान उकान हुई, चला गए हुई कहूँ तो कहीं सोई बैठी रहो बहिनी थोड़े देर, तो बैठी है बड़की जिज्जी। काव कही ललका दखिनहा, तोरे दोनों जने के विश्वास नाहीं परत है। एक दिन बनवारी झगड़ा किहिन, घर से निकाल दीन हमें। वह घरी 10 रुपया नाहीं हमरे लगे रहा, हम कहाँ जाइत, काव खाइत पहिरित। गएन अपने बहिन के यहाँ दुई चार दिन काटन, कौनो मेर के। बताइन नाहीं अपने बहिन से कि हम रिसिया का हन, हमें भगाई दीन घर से। जब फोन फक्कर नाहीं लगाइन एको दिन बनवारी, तब बहिनी हमार कहा थी कि दीदी और जीजा के फोन ओन नाहीं आवत है, तब बहिनी हमरे रोवाई छूटी गए। तब बताएन कुल अपने बहिनिया से कि ऐसे ऐसे बात है, हम रिसिया का हन। तो बहिनी हमार कहिस, दीदी अब तू जायो ना, जब तक अइहैं ना अपने से आने। कहिस चलो कत्थुक दुकान उकान करवाई दिए और करो तू, कमाओ खाओ अकेले। तब गरज कही तब कहियो अइहैं पूछिहैं तब जायो। तो हम सोचन कि कत के दुकान कई लिए, सर सब्जी कई लिए तो उहो नाहीं चलाए पाइब। कपड़ा लत्ता कई लिए तो दिना भर देखौते धरत थक जावे हम। तो हम कहन बहिनी चूड़िया उड़िया थोड़े के ले दियो और ले जाओ गाँव गाँव पहिराई बहिराई, दुई चार पैसा मिली खर्चा पानी और का करी। तुम्हार बहिनिया कही का थोड़े खरीद दिए, गाँव गाँव बेचे जाबू, चलो दुकान खोलवाई दिसे बढ़िया का, बैठ के बेची दिन भर आराम से। तो बहिनी भर्ती हमार बहिनिया दिहिस, तब लाए हैं ये खोले हैं दुकनिया। अब जैसे बिकाई उकाई, वैसे उनका भर्ती पटवा करब हम। नाही बड़की जिज्जी, एका कमवा तो ठीक किहू, लेकिन घरे दुआरे रह के दूसरे बात रहत है। अरे बड़की जिज्जी, केकरे नाही दुई परानी में झगड़ा हुआ था, सबके हुआ था, लेकिन ई मेर नाही कि घरे से निकाल दिए। और ठीक हो बड़की जिज्जी, कम से कम दुई चार पैसा तोहरे लगा रही तो कहियो नाही रहत रहा कि बड़कनू 10-50 दे के धरे रहो। बड़की जिज्जी, तोहरे घरे कोरिया कहिया गए रहन ताके, लेकिन तू देखानी नाही, बूढ़ा तोहरे रही बाहर में, पूछबो नाही कहन कि बड़की जिज्जी कहाँ ही। कहिया खेते को ओर जाते हैं तो बड़कनुओ मिला रहे, कहिन कहो दखिनहा हाल चाल, कहिन ठीक है बड़कनू, और बड़की जिज्जी के हाल चाल बताओ, कहिन सबके ठीक है, और कुछ बताइन नाही। अरे दखिनहा कैसे बताइहैं, अब तोहरे सब कहती नाही कि बड़की जिज्जी का काहे घर से निकाल दियो। अरे तो ई जान लियो बड़की जिज्जी, घर उनका बिलाई जाई, करे वाली नाही है यक्को जनी, खाली खाए पहिरे वाली ही सब जनी। हाँ बड़की जिज्जी, घर तो उनका बिलाई जाई, जिम्मेदारी से तू ही करत रही कुल कमवा। ओन्ने दोनों मिली ही देवरनिये तोहरे, तो उन्हन से कौनो मतलबे नाही रहत है। अरे ललका दखिनहा, ओन्ने तो नीक हई दोनों मिली, करे वाले कहाँ नीक रहत हैं। बूढ़ो हमरे नाही कहियो मुँह सोझ राखत रही हमसे। अब पता चली बड़की जिज्जी, देखियो ना 10 दिन में हेरे लागी तुहे तो कहो। अच्छा बड़की जिज्जी, तब लाओ दिखाई दो चूड़िया उड़िया ले लिया जाए, हमरे सब चली घरे। अरे बड़की जिज्जी, हमरे सोचन कि बड़हन दुकान है, चलो वहीं के यहाँ ले लिया जाए, हमरे के कौन पता रहा कि तोहरे दुकनिया हुए। लाओ दिखाई दो बड़की जिज्जी बढ़िया चूड़िया। अरे देख लियो ललका दखिनहा, चूड़िया कुल लाग है लाइन से, कलर बताई दियो तो वही लागे दिखाई। बड़की जिज्जी सावन लाग है, हरियर चूड़िया चाही। बड़की जिज्जी हमें हरियर चाही, और एक ठो चाही इसे पीला पीला, एक ठो नवा साड़ी लिया ना पीला पीला, वही कलर का चाही। सड़िया लिहे आए होती दखिनहा, तो मिला लेती कलरवा, लेके चली जाती। अरे बड़की जिज्जी हमरे याद है कलरवा, देखब तो हम जान जाब। तो ठीक है ललका दखिनहा, हाई हरियर का चूड़िया देख लियो, यह बा एकवा लाग है। हाँ, ओका चूड़िया तो देखी थे बड़की जिज्जी, लेकिन कैसे बा? देखो ललका नगा वाला 100 रुपए के बा, और जौन कंगनवा लाग है 150 का है, है जौन सैंपल बा एकदम से, वो 50 रुपए में बा। है भागो दादा, हमरे सब गाँव में ले लिया जाता 20-20 रुपए, 50-50 रुपए के कुल मेरवा। ये मोटको भैंसियों को उहे बात अबही रही गए, घर से निकार उठी लेकिन इनका शान नाई गए है भाई। 20 रुपए सामान, 50 रुपए सामान, 150 का कहत ही देखा था। अरे बड़की जिज्जी, पक्की चूड़िया हुआ का, फूटत ना है जल्दी? अरे ललका दखिनहा, मने चूड़िया काहे नाई फूटत है बहिनी? लेकिन इतना जल्दी नाई फूटी, ओरिजिनल है ई। नगोग नाई कर जल्दी खराब होत है। आपन मनई हो 10-20 कमाई दे दियो। अरे नाही बड़की जिज्जी, अब तू भर्ती लगा के मने लाई हो तो 10-20 नाई लेबो तो का करबो? हाँ बड़की जिज्जी, तब का? मने भर्ती लगाए हो तो बहिनी 10-20 नाई लेबो तो का करबो बैठ के दिना भर यहाँ? ललका जिज्जी, बड़की जिज्जी से कह दियो कि चूड़िया दे दो बड़की जिज्जी, और जाई कपड़वा खरीद लाई, बढ़ी पैसा वैसा तो दे दे, नहीं तो हर बाद में दे दे। बड़की जिज्जी, अबही तो हमरे जाई थे कपड़ा के दुकानी पे, जाई देखिए भाई किस रुपया थोर लागी कि ढेर लागी। चुरिया दइ दिया, हमरन का लिहे जाई, अब पैसा बची तो लौटब दइ दियब तोहार, और नाहीं तो आई दूसरे दिन तो दइ दियब। बताओ ले हाल, ये भतार काटो लोग आपन दिमाग लगावत हैं। सोचत ही उधारे दइ दिया बड़की जिज्जी, चाहे दियब चाहे ना दियब, तो हम ऐसे दियब नाई। नवा नवा दुकान खोले हन, भरतिये कुल हमार बोर दिहन इनके दुनो जनी। देखो ललका दखिनहा, चुरिया ही रहइ दियो, अब लौटे तो चुरिया ही लागे धइ लियो, नाहीं यह बेगे म धरबू, फूट फाट जाई राही महिया। अरे बड़की जिज्जी, कैसे फूट जाई, मने संभार के धरे रहा बेगवा में। चल ले दखिनहिया, दूसरे दुकान पे ले लिया जाए, इतना महंग चुरिया खरीदे ना जेन से। तब ठीक है बड़की जिज्जी, धरे रहो चुरिया, अब लौटब हमरे तब लियब। जाओ भतार काटो लोग, हम जानी थे कि तोहरन का महंग लागा चुरिया हमार, तब्बे नाई लियत ही। हाँ बड़की जिज्जी, धरे रहो चुरिया, अब लौटब हमरे तब लियब। जाओ भतार काटो, धरे रहो तू आपन चुरिया, मोटको भैंसियो। तोहार उहे शान घमंड रहि गए, तू घर से नाई दुनिया से निकार उठो तो तोहार शान घमंड नाई बढ़ाई। सुखे नाई बड़कनो निकारी ना घरा से, यही चलू ये बन के निकारी ना। 20 रुपए के सामान 50 रुपए के 150 लगाए हैं। का जानी का भतार काटिन फुसुर फुसुर करत ही, और ग्राहक कन्ना भड़काई दिया इन्होंने। जाओ भतार काटो लोग, जे आई हैं ते देखी सामानवा वैसे ले जाई, कुल मेरे वक्त पाई हमरे के यहाँ, तोहरन के भड़काए नाई तो मानी। हे ललका दखिनहा, सुनो ई। कहो बड़की जिज्जी, का हुआ? अरे बनवारी मिलिहैं उलिहैं तो कहि दियो बड़की जिज्जी कमाए खाए लागी, तोहरे भरोसे नाई बैठी हैं। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है।